ई का करे हव? का करे, हम सोवा न का? पहले उठो तो बताई। का है उठी? ई खटियवा के पौआ देखा तो केकरे में है? देखो, ज्यादा बोला ना करो। एका हटाओ तो बताई पहले, हटाओ, हटाओ। ई का? बोला ना करो ज्यादा। का भाई? चलिए यार, देखी का कहत है वो। का करत हो? अरे, ये गिर परा रही है, धरत रहे। अच्छा, और जौन तोहे के झगड़ा भा रहा, का भाई? का भाई, का यार, बटोरवा करे के रहा, लेकिन अभी वो सोए के नहीं उठे हैं। हम देखे हैं, बैठा है वहीं। बैठा है? तब का? तो चली कइ ली यार। हाँ, चलो, नहीं तो बाद में पछताए पड़ी तुम्हें। सही कहा थे यार। पछताबो तुम्हें कई लोग लागे, तुम जौन कहो तुम तुरंत करो। चल। चलो। ओहो, अभी तो सोए के नहीं उठे हो। तो का करी? राजा महाराजा घर सोवा हो। अरे यार, दिन रात तो नींद ना आया होत है, इना तो चश्मा लगाए के सोत रहेन, आराम करत रहेन। चलो, हमार बटोरवा करावो और हम नहीं जानी थे। तो काहे तउआत है यार इतना? अरे यार, तो हमार बांट के अलग करो ना। बांट के अलग करो। रोज रोज के झंझट हम ना सह पाइबे, चलो बांट के अलग करो। तो हो ही जाई बंटवारा, तो बंटवारा से मतलब है तो कई लियो बंटवारा। चलो। तउआत हो। अब वह कही था, चलो, चलो कई लियो बंटवारा। इससे एक बात कही, का? मनबे? का? यार, भाई भाई में बंटवारा करे के नाई चाहे यार, छोट और छोट गत रहो। हम नाई जानते कुछ, हाँ, बात के अलग कर। ना कर तो नाई चली। नहीं। मान जा। ना। चलो, पहले घर वाला नाप लिया जाए। हाँ, चल। वो बढ़िया रही। ये वो बॉर्डर। कितका बॉर्डर? अरे, जौन खेते वेते के रहत है बॉर्डर, पहले ये माना जात है। हाँ। आए? यार, 20 कसी हमार हुआ, हाँ। और 10 कसी तोहार। हाँ। तो तोहार 20 कसिया ज्यादा ना है यार। अरे, तो बप्पा अम्मा हमरे तो है, बतावत है। तो बप्पा अम्मा है तो का 20 कसी ले लेबो यार? तब का? 20 कसी हमार रही, 10 कसी तोहार, लिए को तो लियो, और ये रास्ता तोहार छोड़ दी थे। ठीक है? हाँ, लाओ, नाप लियो। चल, ठीक है। अरे, छोट ना है यार, ऐसे नापत हो। हाँ यार, ये तो छोट है, लेकिन का करूँ? ए, कैसे नापो यार? कैसे नापो? कहाँ से उठा के लाए है रे? जैसे देखो, वका कुछ ना कहो। वो लखेरा हो घर के, हमरे संगरी रहता हरदम। अच्छा। ए, तनिक यार हो यार, वो सोझाई पर। मने कौनो हिसाब से ना भाई, तिरछा कैसे नापत है तैं? बलाए ला यार, जेका बलाए, कोई सही है, ई नाप सही है। कहाँ सही है? ई कहाँ सही है? ये तिरछा काहे नापत है? मने सोझा, सोझा कि यहरिया जाई? ई सही है। चल बाबू, और आगे चल। देख ले, ई क्लियर है। ई क्लियर है बाबू। एका अपन अलान के लो, एका गेड़ लिहो, ठीक? हाँ, ठीक है, गेड़ लिए भाई। चलो। चलो, ओकर लेटरिंगियो का बंटवारा कइ लिया जाए। हाँ, चल, कइ लियो। लेकिन यार, कुछ लावा ना के नापे वाला फीता उता। अरे यार, हम ला हन ना। ए यार, ये हुआ है। ये सार हमरे दोनों बहन के बीचवा में यहाँ बंटवारा कराइस। मारा ना के धोखा बताए दी थे हम। वहाँ से फीता उता लइके चलत नापावे। वो हमरे संगरी है, मारा ना करो, समझो? हाँ, ठीक। तो कैसे तोका पता चला कि बंटवारा होत है? बंटवारा होत है तो हम कहीं बराबर सबके नपवाए दी। हाँ, बड़ा लायकदार हो, या तो कुर्ता पैजामा पहन के नेतईपन ज्यादा ना झारा करो। देखो यार, ओका ना बोलो ज्यादा, हमार तोहर बात बाजे, ऊ खाली लखेरा, हमरे संगरी रहत बस, दूसरे कहे तू चलत हो बहुत। घरे कौनो काम ना है ओका, तो हमरे संगरी रहत है। पकड़, हले पकड़। चलो, लाओ, नपाओ। ऐसी, ऐसी। देख ले, आओ। ई का? लेटरिंगिया हमरे में है। मने यार, तो हम कैसे जाबे लेटरिंगिया में हियाँ? अरे, तो गड़ावा खाली ना है, ढक्कनवा खोल के करे तू। अरे यार, ढक्कन खोल के हम, ई का लेटरिंगिया, मने दोनों तू ले लेबो? हाँ, दोनों हमार रही। तो यार, हमें बाथरूमवा दे दियो ना। कुछ नहीं मिली तुम्हें। हमें लेटरिन चाही। तो लेटरिन चाही तो जाओ खेत में ले लियो लेटरिन, है ना मिल पाई लेटरिन। खेते में क्या जाई लेटरिन करे? देखो मारा ना को, तुका बताई देना, हमहू धई देब घमाक से। हाँ तो लेटरिन हमें चाही। जो हम बंटवारा होता है वही, ये इतना हमारा हो, देख लो, पेड़ देख लियो, पेड़वा फंसत है, पेड़वा हमरे में आवत है, लेकिन वो फंसत है, जब कटी तो पेड़ हम ले लेबे, ठीक है? अच्छा, नापत है, हमरे में आवत है, तब कटी, तब ले लेबे। हाँ, अब चलो, ओकर का बोलत है, घरिया का बंटवारा कर लिया जाए, भूसा उसा रखे के काम आवत है। हाँ, चल, कर ले, चल। चल। अच्छा, आवत हमार। नाप ले। ये घड़िया है? हाँ। ये यहाँ तक हमार आवत है। अरे, हमारे जाब कैसे है? पर मुहारा फोर लेव ना, मुहारा फोरे तक। हमें आधा चाही। अगर तुम्हें आधा चाही, तो हर चीज में आधा होई, जान लियो। हाँ, तो होए आधा। भैंसन को दवा लिया भाई। चिल्ला ना सकते। आधा होए दियो अब। अरे, ये का करबे यार, रहाई दे ना। नहीं, आधा होई अब। तू एका कहाँ लगइबे त? हम एक्के ठुर का दरवाजा लगाई, हमें भूसा धरे का है, यह एक्के लागी अब। यार, तो अपने में लइ जा, धर अपने में हियाँ, अपने में लइ जा, तो हमरे में। रहाई जो हटाई लेबे ना अब्बे। ठीक है। हाँ। चलो, ओकर भैंसी का बंटवारा करो। हाँ, चलो। ई का भाई, ई लागे तू खर परत हो, अभी हम बंटवारवा बकिए है। चलो, चलो। चश्मा उतार ले, तब्बे गिरे है। भैया जैसे मारा ना कर, दिना मैया चश्मा लगा के चली तब। चल लगा। का देख, बंटवारा? बिरई बहादुर, ज्यादा धमकी ना दियो हम्मे। बंटवारा करे का तो सही से कइ लिया कर, ज्यादा बोला ना करो, ठीक है? ठीक। चलो बांटो, नलो बांटो। चल, नलका हैंडल हमार। देख रहा है, जना खोले, दोनों जना पनिया पिया जाए, और का? तो इहो एक बात हम तुम्हें बताई देते, दुई बाल्टी तू अगर भरबो, तो दुई हम भरबो, और उससे ज्यादा एक गिलास पानी ना निकरे के चाही। तो सुनो, हाँ। पानी नाप के लियो, लीटर, 10 लीटर तू भरबो एक दिन में, 10 लीटर हम भरबे। हमरे घरे अगुआ आई जाता। अगुआ आ जाए तो हमें बुला लियो, तब पानी भराई दियो। ठीक है, चलो तो भैंसी के बंटवारा करो, हैंडल छोड़ दियो। हाँ, बुला लियो तो पानी भरे। चलो। चलो, भैंसी बंटवारा हो। चल, तू चलो। बात कर ले आज। चलो। देखो, हाँ। हम बड़ा हन, हाँ। तो बड़की भैंसिया हमार होई गए, हाँ। और पड़उआ तोहार होई गए। अरे यार, तो पड़उआ दूध दही दिया था कहूँ? तो दूध दही नहीं देता तो चारा तो खाते, खियाइबो नहीं वो का? नहीं, हर चीज में आधा होई, इहू का आधा होई। तो मने का कटवाई दी? कटवाए ना दियो, यहाँ रही तोहार रही। हाँ। भूसा उसा तू खवायो, हाँ। और वहार हमार रही पीछे। तो मने हम खियाई और दूधवा तू दूहबो? तब का करबो यार? नहीं तो ऐसा नहीं होई। हाँ। 8 घंटा तू दुहो हाँ। और 8 घंटा हम दुही। 8 घंटा लगातार दुहबे करबो? हाँ, 8 घंटा बाद तू दुहो, 8 घंटा बाद हम दुही, और पड़उआ तोहार हो जाए और का। यार लेकिन ठीक है, और का, 8 बजे से 10 बजे तक हमार रही, हाँ। ओकरे बाद तोहार रही, बीच में चारा तुहूँ खवावे पड़ी। हाँ, तू खिया, मुँह खिया। हाँ। हे, हे, तब एका हम्मे दे दियो ना। हाँ, एकर कैसे बंटवारा हुआ? एका हम्मे दे दियो कही तो हन। हम या तोका काहे दे दी? यही कत्ते त लपटियान है। जैसे सुनो। बजाव लिया ताही बजावत है। नपाए नपाए तो कुछ देबो नहीं। ठीक है, ठीक है, एका एका दे दियो। हमरे संगरी रहत है, एका दे दियो। हक बनत है एकर। हक बनत है कि हक बनत है? अरे वो हक अरे वो बनत है। हक बनत है एकर, एका दे दियो। ठीक है? चलो ठीक है, ले ले जाबे ही लागे? हाँ, ही लागे ले चलो। कहा जो बाद में अब लिया जाए। बाद में चलिए। हाँ। अब तो जाए देखो कुल फाइनल होइ गया है। अरे अभी का फाइनल भाई, लीग क्वार्टर बाकी है, फाइनल कहाँ से आई बा? League quarter? हाँ। ई का? अरे अभी मारो झगड़ा तो होई हमरे तोरे दुनो जन में, तब तो होई। बे ना सीख, मार झगड़ा का होई? बक, ई कुल कुछ ना होई। मार झगड़ा कैसन काहे होई? भाई भाई हो यार। तो अभी दुई चीज बाकी है। का? ओहू में आधा होई। का? दहेज में जो मोटरसाइकिल पाए रहे, ओहू में आधा होई। ओमे आधा नाहीं होई। काहे? वैसा है, हम अपने ससुरारी पाया हन। अम्मा बप्पा वहाँ खर्चा नहीं करिन ही का? तो खर्चा करी नहीं तो का हमने? ना, वहाँ हमें चाहिए आधा। हाँ, चल ठीक है, आधा ले ले। और? अभी एक चीज और बचा है। का? भौजी माँ। मारा ना, मने मेहरारू तक ना चढ़ा करे, ठीक है? मारा ना करो, बताइ दीत है। हाँ, दोबारा नाम ना लियो। बप्पा हूँ खर्चा करी, हमें चाहिए आधा। बहुत बुरा हो जाई, खबरदार, इससे ज्यादा बोले हाथ वाथ ना दिखाओ। देखो, साली आधा घरवाली होती तो भौजी काहे नहीं होती? तो मार, हट। जैसे मारा ना करो, बताइ दीत हम तुम्हें। जैसे दिया वकरे, यकरे चढ़ाए में ये तो बहुत चढ़त है। चढ़ाया ना हम। ना, वो कुछ ना, कैसी वका ना मारा करो, देखो। सगरी में लइके आए, आए, बंटवारा करत हो। घर का निकर खट्टू है वो, खाना वाना ना पावत है, हमरे ही खा रहा था। हाँ, तो अब होइ गए। हाँ। अब और का रहि गया है? और कुछ नहीं रहि गया, अब आपन वो लंग तू गेड़ लिहो। हाँ, हम गेड़ लेबे। ठीक है? हाँ। ठीक। हाँ, हम गेड़ लेबे। चल। ए, चलो देखो, गेड़े वेड़े है। चलो। ओ वाह, देखो वाह। ये देखो, रुको तो मैं बताई। ई का करे हव? का करे हम सोआ न का? पहले उठो तो बताई। का है उठी? ई खटियवा के पौआ देखा तो केकरे में है? देखो, ज्यादा बोला ना करो। इनका हटाओ तो बताई पहले, हटाओ, हटाओ। ई का? बोला ना करो ज्यादा। का भाई? काहे उल्टी दिया खटियवा? देख लो सिधैया, पौआ तोहार यह रहा। तो सीधा पौवा रहा ना। तो पौवा हमरे में आवत है ना। तोहरे में कैसे आवत रहा? नाप फिर से, नाप लियो, देख लियो, अंदर आवत है हमरे। सुन, फिर से अब नाहीं नाप जाए। ज्यादा बोला ना कर, बता। भाई, जब बताए दी थे तुम्हें। तो हेलो दोस्तों, welcome to my YouTube channel 1020 Comedy Show आपका स्वागत करता है। और हमारे इस वीडियो को देखते रहिएगा, हंसते रहिएगा और प्यार दुलार बरसाते रहिएगा। भैया लोग, ये वीडियो सिर्फ आप लोगों के मनोरंजन के लिए बना है। आप लोग ऐसा कभी मत करना, भाई भाई में बंटवारा मत करना। और ई जगदउआ गति कबो झगड़ा फंसाने की कोशिश मत करना। हम दोनों भाई बहुत प्यार करते हैं और एक रह के रहते हैं। आप लोग ऐसे ही अपने भाइयों को प्यार देना और हमारे चैनल को सब्सक्राइब करना, लाइक करना, कमेंट करना और शेयर करना जितना ज्यादा हो जाए। और घंटा भी दबाना। और फेसबुक पेज पर भी हमारा एक पेज है 1020 कॉमेडी शो, उस पे भी फॉलो करना और बेल आइकन दबाना। नमस्कार भाई। भैया जी। नमस्कार।